अरे समधी भाई, नमस्कार। अरे भैया, का हो, कैसे है यहाँ? अरे यार, बहुत टेंशन में कइ दिए है। अरे हम सब तैयारी करते हैं, बात हुई है, हुआ था, का बात हो? अरे अगुआ फोन किहे रहन है। हाँ, का? अब कहानी कहाँ तू 4-5 हजार बराती लेके आवत है। का ये लेके जावा से हम? अरे यार, जितना बराती लेके आवत है, बतियो हमार सुनबे, इतना बराती लेके आइबे, पूरा गौवा हम अपन लपट जाए, तब उन समार पे आई तो हैं। अरे यार, नेवता वहाँ दे, वहाँ समाज से खत्म करा, का सब में गया है यार। अरे यार, क्यों मान मर्यादा ना समझबा यार? ठीक हो मान रहा है यार, पहले क्या बताया? वो ससुर बचे थे, वहाँ दवा के थे। अगुआ बोलिया, बोला कि काम आए? अगुआ के हम देखा जैसे लिया के आवत है, हैं? देखता हर समझ जाता हाँ, है। जे समाज हम नेवता बांट के, बेइज्जत करने का है? हैं? गजब आदमी है यार। यार, देखा यार, थोड़ा सा भाई, अगर थोड़ा सा इज्जत मर्यादा वाली बात बाटे। ए बाबू, ठीक है, तो कहा था। का है? जायदा हम ये जुगरिया जात है, हाँ। बिया के चलावत है, तू बाद में जा अपन समधियान कर ले है। गया कर जात है तू, हैं? बिया कर जात है, अब तू ही लेके आओ, खेते भरे डाल दिए। सुन ले, घरे बोले, गोड़ काट अभी से। क्या है, जावा? मैं क्या हम, है? तो आवाज अभी निकाली जाओ। ए भैया, यहाँ आ। का बाबू? एक काम कर। हाँ। एक साथ छोड़, तैयार हो, चल जो है, कहीं बियाह सो करो हम। हाँ, बियाह होई बाबू। कहीं नहीं, कहाँ रही? अरे बाबू, बियाह हमार बियाह, तो बियाह तो वैसे ना होता, खुश रहो, खुश रहो। बहुत नीक जो है यार, लिया ये, चलू, घूमता रहना, रोटी खा था। काहे बाबू, हाँ? इनका बियाह में का दिक्कत है? इनका बियाह करबा? हाँ। ज्यादा डीजे कुल हम करे हैं, हाँ। हम ओके ना जाए देबे। का देखा? तू बियाह हम देखा। देखा इनका रस जी हम। हे बाबू, हाँ? ये डीजे रात के हमें तो डीजे रात से जरूरत ना बा। हमें खाली बाबू के दुल्हन देवा। अरे हाँ, अच्छा, अच्छा, लेके आवा जाए से, पहले लेके आवा जाए। भी जनी है, हाँ, दहेज, दहेज कुछ ना लेके आए। खाली दुल्हन बाबू है, रखे। भाई, बाजी, बाजी खिया के और लेके आए। दुल्हन शाबाश। बाबू देवाई दे, बस कुछ नहीं चाहे। अरे तो जीवन वाली जी, अब भागा कहीं जाके, अब भागा हूँ, बुरा। छोड़ता जाए तो उनके चक्कर का परेशान हम भाई ना। अरे हम कैसे, तोहर मर्यादा ना समझे थे नो। ये तो है। इतना नेवता तो बंटवाए रहे, तोहर मर्यादा वो नहीं कहाँ समझेन? लड़का हो जैसा हो। ई ना है? ना, तोहर मर्यादा वो नहीं कहाँ समझेन? तो साहब, अगुआ जो समधी तो आ रहे हैं। तब तू फंसावत है। हाँ। तब तो फंसावत है। हाँ, तो फंसावत है ना। वहाँ देखे हूँ। अब उन्हें बड़के भैया गिर लैया। हाँ। अब हमें ले चला और दुल्हन लेके आवे। और तो तू जौन दुल्हा से मन बुद्धि के। हम इसके एको दहेज न चाहे, एको पैसा न चाहे। हाँ। खाली दुल्हन बाबू। आवा, खुश रहे, चल जाए, बाहर लेके आके, खूब नाश्ता कराओ उसके, खूब मस्त मस्त रोटी बनाए, तो वो मिल खावा जाए। जा, जा, समझ के आवा। शाबाश। जा, तो दाढ़ी मुश्किल बनवा ले। बनवा, जा, खुश रहा। जा, चला की बात, बखूबी हुआ। हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? आप सभी को नमस्कार। हम लोगों का वीडियो आप लोगों को कैसे लग रहा है, आप लोग लाइक करिए, शेयर करिए और कमेंट करिए। और हम सबों को, और नए हों तो फॉलो करना और सब्सक्राइब करना मत भूलिएगा। आप सभी को हमारी तरफ से ढेर सारी शुभकामना और बधाई।